का चाचा, रोटी लेबा? कहाँ घर पड़े तोहार? कहाँ घर पड़े? आजमगढ़। आजमगढ़। गाँव का नाम का है? चंदनपुर। चंदनपुर। संगनपुर। संगनपुर। अच्छा। संगनपुर, संगनपुर। कितना दिन से आए हैं यहाँ? तो 2 महीना आवल है। 2 महीना होइ गए? और ये 5-6 महीने। 5-6 महीना। तो खाना पीना पचत है कि नहीं पचत? पचा कहाँ, सब बर्बाद। खाना पीना बढ़िया बा? हाँ, बढ़िया बा। बढ़िया बना? का दादी, पा लागी, पा लागी। पा लागी, का देहला है एक हमने के बैठाई के तू? का लेबू, रोटी देई? नहीं, रोटी ना। हाँ? आशीर्वाद नहीं देता हूँ। हाँ। दादी। हाँ भैया। अच्छा, ई बतावा। हाँ। देखा भैया, ई दादी हईन, हाँ। बहुत हंसमुख हईन, बहुत व्यवहारिक हईन। अच्छा, नहीं। अच्छा दादी, कहाँ घर पड़े तोहार? यही है। नहीं, गाँव, गाँव? मर्दानपुर। मर्दानपुर कहाँ पड़त है? स्टेशन के लगे। अच्छा, यहाँ स्टेशन के लगे। हाँ, भंडारी। अच्छा, भंडारी स्टेशन। हाँ। कितना दिन से रहत हो यहाँ? साल भर, 1.5 साल से, 2 साल हो गए। 2 साल होइ गए? हाँ, यहाँ 2 साल हो गए। तो खाना पीना यहाँ का ठीक ठाक बा? ठीक ना तो खैली कैसे? तो घरे के के बा दादी वहाँ? हाँ, भैया खाली है, हाँ, और के ना है। नहीं, अरे वो तो हवाई के है न। तो भैया, आप सबके बताइ देई, रवि भाई के कहत हैं कि मतलब वो यहाँ चलावत हैं यहाँ न, सेवा में लगा है, तो उनके बतावत हैं। दादी, वहाँ घरे के के बा? केउ ना बा? अच्छा दादी। हाँ भैया। पा लागी। खुश रहो भैया। कहाँ घर पड़े? पान दरीगा। हाँ? पान दरीगा। पान दरीवा। हाँ। अच्छा, कितना दिन से यहाँ रहत हो? 5 साल से। 5 साल से। अच्छा, घरे परिवार में बहन कहाँ केउ बा, लड़का बच्चा? नहीं भैया, लड़को बच्चो मर गए, 95 में मर गए, अकेले है तो का करें? अच्छा, अच्छा। आश्रम में पेट भरा थे, का करें? हमार घर दादी बरसठी है। बरसठी? हाँ, भन्नौर बरसठी। हाँ, भन्नौर बरसठी जानत है। हाँ, वहाँ से आए है। बहुत बढ़िया देश है। तो ई देखा, वीडियो बनावत है ना। अच्छा। जैसे जे सेवा आप सबके सहयोग करे के चाहे, जे मतलब कुछ दान दक्षिणा करे के चाहे, हाँ, हाँ। तो ऊ अपन भाई मदद कर सकत है। हाँ। आखिर महतारी हौ ना, जैसे हाँ, हाँ। भाई केहू के महतारी तो अपनो महतारी। हाँ। हौ कि नहीं? तो देखा भाई लोग इधर भी हैं। का चाची, ठीक हौ? खाना पीना बढ़िया बा? हाँ। पचत है कि नहीं? हाँ, पचत है। पची जात है? चला ठीक बा भाई। कहाँ घर पड़े दादी तोहार? जौनपुर में। अच्छा, घरे बहन के हो, लड़का बच्चा? हाँ, बच्चा बा। अच्छा, अच्छा। ठीक है, जैसे लड़का बच्चा है तो कैसे यहाँ? किराए का घर है, हाँ। बस परेशानी है ऐसे ही यहाँ। अच्छा, अच्छा। चाचा जय राम। जय राम। कहाँ घर पड़े? खानपट्टी हरदीपुर। हरदीपुर? हाँ। ये कहाँ पड़त है? ये लाल दरवाजे के लगे, संजय भैया के घर के लगे। लाल दरवाजा? हाँ। तो कितना दिन से रहते हैं यहाँ? वो होली किया है भैया। होली से? हाँ। तो खाना पीना बढ़िया, का बना बा? राजमा। हाँ, तो बढ़िया बा, हिंचा। तो रोटी वोटी पच जात चाप के? हाँ, हाँ। तो यहाँ सुविधा उविधा ठीक लगत है कि नहीं? हाँ, हाँ। और घरे के के बा? घरे केउ ना। घरे केउ ना बा? हाँ। चलो ठीक बा, नहाए वहाए? हाँ। ये यहाँ के कर्ता धर्ता हैं। आप सब भैया जवन सहयोग करे चाहे तो आप सब सहयोग करे, विजिट करे। और भैया सबसे रिक्वेस्ट बा कि भैया माता दिवस जौन मातृ दिवस, पितृ दिवस है। पितृ दिवस, ई सब भैया सोशल मीडिया पर छापे से अच्छा बा कि भैया अपने अपने घर परिवार में अपने महतारी बाप का सेवा करे। ई दिन देखे के ना पड़े महतारी बाप के। मदर डे भैया हम जाना? कहना चाहते हैं हाँ। कि लोग मदर डे और फादर डे मनावत हैं। हाँ, हाँ। तो हम आपके चैनल के माध्यम से एक निवेदन करे चाहित है कि हमारी वृद्धाश्रम निःशुल्क वृद्धाश्रम हो, यहाँ पे रहना, खाना, पीना, सारी सुविधा एकदम निःशुल्क हो। और साथ ही अगर 60 वर्ष के अधिक आयु के आपके क्षेत्र, गांव, मोहल्ले, स्टेशन, बस स्टैंड पे कहीं भी पीड़ित बुजुर्ग माता पिता दिखाएं तो आप हमारे दिए गए नंबर पे या दिए गए पते पे आप संपर्क कर सकत हैं, सूचना दे सकत हैं, पहुंचाए सकत हैं। ई सेवा का कार्य है। आपके सेवा की वजह से आपके एक नेक कार्य की वजह से जब तक उन जीवित रही, तब तक उन आपका एहसान न भूलिहीं और आपके ढेर सारा आशीर्वाद दीहीं। तो एक बार केउ का होत है कि एक बार केउ बिस्कुट, पैसा, रुपया, एक बार केउ चलत फिरत दइ देत है। लेकिन अगर आप यहाँ पहुँचइहीं, तो यहाँ के माध्यम से समय समय पर उन्हें रोटी, सब्जी, दाल, चावल, चाय, बिस्किट, नमकीन, देख रेख, रजाई गद्दा बिस्तर, बेड बिस्तर, रजाई गद्दा, टीवी के व्यवस्था, मनोरंजन की व्यवस्था उन्हें मिलत रही। तो यही से निवेदन बा कि हमार मोबाइल नंबर बा 8382921453 और यहाँ का पता है निःशुल्क वृद्धाश्रम सैयद अलीपुर, एचपी गैस एजेंसी गली, सुखीपुर, मोहम्मद हसन कॉलेज, जौनपुर। अगर होइ सके तो गरीबन के मदद करब, बुजुर्गन के मदद करब। धन्यवाद।